एकर सरवा जानत हो, लंगड़ बसात। आए रहा जानत हो, चड्डी में मुँह दे रहा। अच्छा, तो भौजी, ते बुराई करत हो हमरे सरवा के? एकर सरवा के नंबर के कोढ़ी बाटे। हाँ। कहाँ कोढ़ी बा? तनिके भर तो बा। तनिके भर बा तो कोढ़ी नहीं बा। हमारे एकदम चंगा बा, ठीक है? हाँ। मुँह ना, मुँह ना। अच्छा, ठीक बा। तोहरे सब इतना शब्द कहा थे। आओ बाबू, सुनो। सुनो। हमरे देखो, गाड़ी बा, घोड़ा बा, हाथी बा, इनके सरवा का बा? हमरे सरवा के पास बकरी बा, भैंस बा। ए, आज बहिनी आवे वाले रहलिया। हाँ, फोन आए रहा, बस्ती के समय पाई गई। हाँ। और का बोलते हैं, अब थोड़ा देर में आ जाते हैं घर। हाँ। तब तक जाके आप चाय पानी नाश्ता बनाओ। हाँ। और नाश्ता पानी तैयार करो, तब तक वो आवत है। ठीक है, हम जाते हैं, चाय बनाते हैं। चाय बनाओ फटाक से। ये सुनत है? हाँ। बहिनी आए वाली हैं। हाँ, भैया से तो, भैया के लगा फोन लगाए रहे, पता चला है कि आवे वाली हैं। हाँ। बस्ती शायद स्टेशन पर पहुँच गए हैं। हाँ। अब वहाँ से रवाना भा है, देखो, थोड़ी देर में। और ये काम करना, हाँ। जा सूखा बिस्कुट। अच्छा, ठीक है? अच्छा, ठीक बा। अब पनिया में फेंक पहले दे रहे जो ना खाए ना, हाँ। तो मने दांतों में लागे ना, खाली खाली सीधा सीधा निकल। अच्छा, ठीक बाटे। हाँ, चल, थोड़ी जल्दी। ठीक बा, ठीक बा। और थोड़ी किसान में मिला लिया, आखिर का है। अच्छा, ठीक बाटे। ये तो यार, गाँव में आने के बाद में ना टेम्पो वगैरह लेके चलना जब दिक्कत हो रहा है। एक बार भरवा दियो। चलिए ना, मेरे घर पहुँचा दीजिए, हम आपको दे देते हैं। एक तो हमारे भैया जी कहे थे कि मैं आल्टो गाड़ी लेके लेने आऊँगा, वो आए भी नहीं। इतना गुस्सा लग रहा, मन करता है अभी से मुंबई में लौट जाऊँ। एक तो गाँव, हाँ, ये मेरे घर पहुँचा दो, मैं आपको पैसा दूर है? बस थोड़ी दूर है, वो तीन घर के बाद मेरा घर है, ठीक है? अभी भैया को बहुत डांटूंगी जाके, पापा से ना अभी जाके बोलूंगी कि भैया कैसे। ठीक है, चलिए। दिमाग खराब है गाँव में आके, एक तो इतना आवाज, इतना आवाज कर रहा था कि एकदम पूरा कमर में दर्द होने लगा हमारे। चलिए ना, एक तो इतना मैं थक गई हूँ चल चल के। मैडम जी, तोहार बहुत गरू बा। क्या गरू है? क्या आप लोग क्या ऐसे फालतू की बात कर रहे हैं? मैडम जी, समनवा। अच्छा, एक्चुअली मेरा बैग है ना, हाँ। इसमें हम ना मलाड में शॉपिंग करने गई थी, तो वहाँ ज्वेलरी सामान बहुत मैडम जी, इतना ज्यादा बा, इतना गरू हम सामान केहू ढोए ना, लागत है पखरो उखरो उखड़ जाए हमार। जी, कोई बात नहीं, लेकिन डबल चार्ज लिए अब हमें। मैं एक्स्ट्रा पैसा दे दूंगी, मैं अपने भैया से बोल के दिलवा दूंगी तुम्हें। ठीक है, ठीक। मैं मलाड गई थी शॉपिंग करने के लिए, तो वहाँ गई थी तो वहाँ बहुत सारे ज्वेलरी खरीद लेके आई थी। मैं भाभी के लिए भी लाई हूँ, अपनी छोटी भाभी के लाई हूँ, क्योंकि मुझे बहुत प्यार करती है। मैं जल्दी बहुत 10 साल के बाद आई हूँ अपने यूपी को। अच्छा। हाँ, मैं कभी आई नहीं हूँ गाँव में। यहाँ तो एकदम चेंज हो गया है मेरा घर भी, जैसा लग रहा ना कि मेरा घर बन गया, अगर मैं घर ही अपना भूल गई। अच्छा, यही घर है आपका क्या? अब क्या पता, मैं गई थी ना तो छप्पर का घर था, लेकिन अभी तो एक छत दिख रहा है। ठीक है, ठीक। हाँ, चलती हूँ, देखती हूँ। तो हमारे पापा जी हैं, ठीक है। पापा नमस्ते। ओ, नमस्ते, नमस्ते। और बहिनी, का हाल चाल है? अच्छी हूँ पापा, मैं गाँव आ गई। अरे, रास्ते में बहुत बढ़िया से आए हो। गाँव अब अजय भैया कहाँ गए? हमें कहे थे कि हम गाड़ी लेके लेने गए, ये टेम्पू वाला ना बहुत जोर जोर से लेके आया, एकदम पूरा कमर उमर में दर्द होने लगा हमारे। तो और उसे कह देना था कि मैं बाबूजी से कह दूंगी, वो जानता होगा हमको। नहीं, वो ना कहीं घूमने निकल गए होंगे। अभी भाभी से मैं आके शिकायत कर रही हूँ। भाभी। अच्छा, ठीक है, अच्छे से आयो ना? हाँ, मैं घर पहुँच गई, मैं घर पहुँच गई। अच्छा, तो इनको लेकर आए हो? हाँ, दे रही, रुकिए ना पापा, तो बात करने दीजिए। ठीक, ठीक। आपको तो पैसा ही पड़ा है, दे रही हूँ ना पैसा। अच्छा, अभी आपको पैसा दे रहे हैं? हाँ, अभी आपको हम दे रहे हैं। थोड़ा पानी उनी पीकर तब जाइएगा। बैठो, बैठो। बस ठीक है। अब पापा, आरामनाथ भैया, अजय भैया लेने भी नहीं आए, कहाँ चले गए? हमें कहे अरे, हम का बताई, सुबेरवे से उन लोगन के कहत रहन, दोनों लड़कन के, कि चला जाओ बस्ती से, वो रिसीव कर लो, लेके चला आओ। लेकिन उन्हर जब से शादी भय, जब से शादी किहन, तब से मेहरारू ले ले उन्हर यार वार दीवाना रहत, कहूँ यार दूसरा रही है, भैया लोग ना बिगड़ गए हैं। है। अच्छा, ठीक बा, चलो पानी उनी पियो, हाँ, एकरे बाद अब दोनों मिला वही घर, टेम्पू वाले भैया को बैठा दीजिए पापा, ये बहुत मेरा मदद किए हैं। अच्छा, ठीक है भैया, तू आप बैठिए, चाय पानी उनी पी के तब जाओ, बैठो। और इनको हम पहुँचा रहे हैं घर में, अभी आ रहा। अब भाभी जी नमस्ते, नमस्ते। हाँ, भैया नमस्ते। हाँ, ठीक है भैया? एकदम बढ़िया। हाँ। का हाल चाल बा? हाल चाल अच्छे भैया। और जानते हैं, ये तो घर अपना बन गया है। जब मैं मुंबई गई थी तो छप्पर घर था। आप मुझे लेने क्यों नहीं आए? मैं कितना इंतजार कर रही थी। भेजे रहने की क्या लिया लाओ? काहे नहीं आने के? अरे बस। भाभी नमस्ते, नमस्ते, नमस्ते। भैया नमस्ते, नमस्ते। कहाँ रह गए थे? हम तो नहीं आए थे, हम इतना परेशान थे, वो टेम्पो वाला हमको ले कैसे कैसे आया है। आए हैं, बताओ। बताओ। जब हम तुम्हें भेजे नहीं कि जाके समोसा लिया लाओ, तो काहे नहीं आने गए तू? हमेशा अपने मेहर में घुसा रह ले। हाँ? हाँ भैया, मेहरारू लगे तो रहबे करी थे, हाँ। लेकिन तू ही कौन सही अपन मेहरारू छोड़ के चला गए रे? तो हम तो तुहे नहीं मालूम रहा, हम तुमसे कह रहे हैं कि तू जा लिया लाओ। हमसे कह रहे हो तो हम अपने मेहरारू से कह रहे हैं। भैया, हम कहे रहन, हाँ। लिया लाओ बस के, लेकिन नहीं सुनिन। अरे अच्छा भैया, छोड़ो बकवास, आ ही गई ना। आप दोनों भाई ना कुछ काम नहीं करते हो, जैसे कि छोटी बहन। अरे, काहे ऐसे करते? चुप रहा। मैं घर के अंदर जाऊँ, इतना मेरा पैर में दर्द है कि आप भाभी को नहीं छोड़ते, आप भी भाभी को नहीं छोड़ते हो, ठीक है? ये दर मेहरा है, बतिया सुन। हरदम भौजी के लगे शब्द आ रहा है। हाँ, अभी पापा है तो मैं गाँव मेहरारू के लगे रहे, भैया। ये हरदम मेरे लगे रहे। पापा है तो मैं चली आई हूँ, मैं कभी यूपी आऊंगी नहीं, ठीक है? मैं घर के अंदर जा रही हूँ आराम करने, मुझे बहुत थका। नहीं, छोड़ो, मैं जा रही हूँ। जी। तोसे कह रहे कि जा लिया तो का करने आने गए रहे? चार बात हमसे सिवाय ना, बच्ची हमें चार बात देखे गए ना, कि हमरे बाती कोनो लाज रखे? हैं? हरदम तोर मेहरारू मेहरारू, हमार मेहरारू मेहरारू नाहीं हुए? हम अपने मेहरारू के बात के लाज रखेन। अच्छा, तो हमहू तो रखेन। हम बता कबे से नाहीं इंतजार करत रही हम, हम नाहीं गए काने जो कहीं जा लिया लाओ। हम अपने मेहरारू से कहेन कि बच्ची आवत बाटे, हाँ। पिसान घोर दे, रस पियाई दे पिसाने के। खाली दरार पैदा कर तू हमरे सब में, ठीक बा? तू भाई नाहीं हो, दुश्मन बन गए हो तू, हम जानते ही अब। तू हो तो भौजी के लइका हरदम जब हो तो तब उड़ाई रहा तो। तो हमार बात मनबो की जन बाटे, अपन वाली लेके चलबो। चल, हम लोग चले, ये खाली हमरे ही ऊपर गुस्सा थी। अच्छा, सुन, मेहरारू, अच्छा, मेहरारू, अच्छा, सुनो, अच्छा, नाराज ना हो, नाराज। हमार मेहरारू, मेहरारू नाहीं हुआ। अच्छा, ठीक है, बहुत ज्यादा बोले लागल हो। ए, सुनत हवा? हाँ, बतावा। एक बच्ची बहुत सुंदर बाड़ी और पढ़ाई लिखाई भी पूरा हो गइल बा। हाँ। और एक बात कही? बतावा। हमर भैया से और इनसे सदिया करवा दे, तब बढ़िया अच्छा जोड़ी बैठी। अरे, तू तो हमरे मन के बतिये छीन लिहो। हाँ। हम तुमसे बतिया कहे चाहत रहेन। हमरो बहिनिया बहुत अच्छी बा, और तहार भैयो बहुत बढ़िया बा। हाँ। दोनों मिलके शादी करा दिहल जाए, ठीक है? सही बात है, जोड़ी भी बहुत अच्छा बा। हाँ, जोड़ी बहुत बढ़िया है। कहाँ गई? का? जाई हम तनी भर देखी, एक आध ठो बिस्कुट ले आई। ये सुनत है? का, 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 ठीक है। वो बहिनी जो ना है, हाँ? बड़ी सुंदर है। सुंदर तो है ये हमार बहिनी। हाँ, तो हमरे भावा से सदिया काहे नहीं करा देते? अरे, तो हमरे मन के बात कैसे कह दिए? हमहू सोचत रहेन। हाँ, तो वो तो कहत है। हाँ। हाँ। ये बतिया हम सोचत रहेन ना हाँ। कि घर ही में रिश्तेदारी रह जात तो सबसे अच्छा रहा। बहरे जाए पड़ी, यहाँ वहाँ पता नहीं कौन फोकट मिले, उससे अच्छा अपने घर ही में रही। हमार बहनियो सुंदर है। तो वो तो हम कहाँ सोचत रहेन। तो ठीक है, ऐसन है ना? हाँ। तो बाबू से कही थे, अब ये अपने घर में का है। अच्छा, ठीक बाटे तब। हाँ। है नहीं? हाँ, ठीक बा। तो बहुत मन के बात हाँ, है ठीक बाटे। अच्छा, हम जाई थे ना, छगड़िया से कोयर चलाए। तो ठीक बा, जा। यार बहिनी, इधर आओ। हाँ भाभी। इधर बैठा। क्या हुआ भाभी? बतावा और सब समाचार, कैसन, कहाँ कहाँ घूमलू? अरे गाँव में तो जब से आई हो भाभी एकदम पूरा गाँव ही चेंज हो गया है। यहाँ पे अच्छा लगता? अच्छा तो लग रहा है, तो जन्मभूमि में तो अच्छा लगेगा ही है। हाँ, तो यहीं पे रहिए, हमारे लगवे रह जा हमेशा खातिर। आप तो बड़ी अच्छी हो भाभी, आप तो बड़ी अच्छी हो। तू बहुत अच्छा बा बहिनी। हाँ, तो बड़ी अच्छी हो। हाँ भाभी, क्यों बुलाई हो? एगो बहुत मतलब मन में एगो बात चलत रहला, कही का? क्या चला था भाभी, बताओ ना मुझे। हमार भाई एगो बड़ी सुंदर बाटे, तोसे शादी कर लेते तो। मैं शादी करूंगी? हाँ। नहीं भाभी, अभी तो मैं पढ़ाई कर रही हूँ ना, अभी तो मुझे शादी नहीं करना है। अभी तो 3 साल पढ़ाई को बचे हैं ना, बीटेक कर रही हूँ, तो अभी कैसे शादी कर लूंगी? हमरा बड़ी अच्छा लगलू है, नहीं, इसके लिए हम मैं शादी, भैया, हम नहीं शादी वादी करेंगे। अरे नहीं बच्ची, ठीक बात है, नहीं, अभी हम 3 साल हमार छोट सार है। नहीं, अभी शादी कर ले बच्ची। नहीं, मैं नहीं करूँगी, अभी 3 साल हमारी पढ़ाई को बचा, आप लोग शादी ब्याह की हमारी बात मत करिए, ठीक है, मैं जा रही हूँ। तू गुस्साई के बच्ची, अब का हो? वही तो समझ में नहीं आवत, बड़ी सुंदर रहली है। हाँ, हमहू सोचन कि सदिया कराई दी। ए, सुनत है? हाँ, बच्ची। बहिनी से पूछे है, निकाल के सदिया कराई दी है हमरे। अरे नहीं पूछने, बुला तो, बुला ही लगे, पूछी ली, फरियाई ली वैसे। नहीं, हमरे लोग अपने मन में गुलगुला छाने रही, पता चले लड्डू फूट के दूसरी ओर बह जाए। अच्छा ठीक बा, हम बुलावत हई। ए नेहा बच्ची, आवा तनी भरिया हरी। आओ, आओ, आओ। अरे दादा, छत पे गई थी ना? हाँ, बच्ची। देखी तो इतना सरसों का फूल और खिला था, इतना अच्छा लग रहा था भाभी। अरे, हाँ। सरसों के फूल, गोबरे के फूल, हाँ। फूल के फूल या फुलाना है। गोबर का फूल भी होता है क्या? बहुत गजब महकत है। भैया का मेंटल भाभी। मेंटल हम बताते हैं। मुझे क्यों बुलाई हो आप? हम ये नाते बुलाए हैं कि हमरे भाई हैं, बड़ा सुंदर है, उन्हीं से कल से शादी आपसे करा दी। सुन ही हमार बच्ची, I don't know. अरे। मैं शादी भी नहीं करूंगी, ठीक है? ए, पागल है। भैया, मारूंगी। अभी मेरी पढ़ाई चल रही है ना। हमार सरवा इतना सुंदर है। नहीं, समझ ले। नहीं करूंगी ना। इतना सुंदर तोका कितना बड़ाई बताई, कुकुरे कुहसे भी सुंदर, कसम से। हाँ। ये क्या लैट्रिन वाली बात कर रहे हो? भुला गए। भैया। अरे, गुलाब के फूल से ज्यादा सुंदर। हाँ, कइ ला बहिनी। मैं शादी नहीं करूंगी भाभी। अरे, कइ ला बहिनी, बहुत सुंदर है। कइ लेते हैं सदिया ना। वो भाभी के पास गई तो भाभी भी शादी की बात कर रही हैं, ये भाभी के पास आई तो ये भाई, मैं ना शादी की, ब्याह की बात मत करना, ठीक है? मैं जा रही हूँ। ओकर बात ना माने, सुन हमार। तो भाभी कह रही अगर ते घर में ब्याह कर लेते ना, तो दहेजवा ओकरे केस हम लाई है, हमरे लोग के दिए के नहीं तो तोका इसे भेज देते। हाँ बहिनी, सुन ला, सदिया कइ लिहे। हाँ। भाभी, लेकिन आप क्या बताएं भैया, लेकिन सुन, बोल भी नहीं सकते। उनके बात ना माने, हमरे साथ बियाह कराई तो। देखो भाभी, आप लोग ना मेरे शादी ब्याह की बात मत करेंगे, ठीक है ना? मैं मुंबई चली जाऊँ, कभी लौट के नहीं आऊंगी, ठीक है? पहले शादी कइ ला, तब बम्बई जा। मैं नहीं शादी पहले शादी करा, सुना पहले बच्ची, सुना पहले, ना करबू जा। तो रिसिया थी, तो रिसिया ही थे। रिसियाएं और चाहे खुश रहें, लेकिन सदिया कराइब अपने भयवे से। पाँच ठू लवांग, हाँ। और पाँच ठू कपूर, हाँ। और वही में सरसों गोहूँ का तेल पेरवाई के, हाँ। मिलवाई के, भभूत बनवाई कराई देब ना, हाँ। ये अपने मने कही हम बियाहवा वहीं करब। अब सुन, हाँ। जब बियाहवा कराई देब ना, हाँ। तो फिर से अपने बाबू से कही दे, दहेजवा दे दिए, हम ले आए। हाँ, ठीक बाटे। अरे, बस, तब ठीक है, ठीक है, हाँ, ठीक बा। हेलो। हेलो राज। हाँ नेहा जी, बोलें। कहाँ हैं जी? अरे यार, हम तो अपने घर पे हैं। जानते हैं, और बड़ी भाभी ना कह रही थी कि हमारे भाई के साथ शादी कर लो, और बहुत परेशान कर रही थी। उसके बाद में छोटे भैया रामनाथ नहीं है, हाँ, वो भी कह रहे थे कि मेरे साले के साथ शादी कर लो, अब घर में हमारी शादी की बात चल रही है, ठीक है? अरे यार, उनके लोग का दिमाग खराब है, तो तू बतायो ना कि हम दूसरे से प्यार करी थे, एक दूसरे से। जानते हैं, अभी हम बड़े भैया उनके सामने तो बोल नहीं सकते। राज, आप जानते हो ना कि हम आपके लिए ही मुंबई छोड़ के आए हैं, ठीक है, लेकिन अरे यार, हम तो जानी थे, दिन रात लेके, सुबह से लेके शाम तक, शाम से लेकर रात तक, दिन से लेके सुबह तक हम तोसे प्यार करी थे, हम तोरे बिना एक पल रह नहीं पाई यार, नेहा। तो वही ना, देखिए ना राज, हम भी तो मुंबई छोड़ के आपके लिए चले आए हैं यूपी में, लेकिन हम भी आपके बगैर नहीं रह पाएंगे। लेकिन हम भैया भाभी अरे यार, हम एक मिनट अगर तहार फोटिया नहीं देखी ना, तो जान जाओ हमरे की एकदम बेहोशी आ जाता है। जैसे थैली में रखी थे, तैसे निकाल के तहार फोटिया देखी थे तुरंत। जानते हैं, थोड़े चार्ज हो जाए है। अजय भैया भी कह रहे थे कि बड़े साले, हमारे साले के साथ कर लो। मैं बोली, अरे भैया। नहीं यार नेहा, देखो धोखा ना दो हम, ठीक है? इतना हम प्यार करी थे तुमसे ना। नहीं, मैं धोखा नहीं दूंगी, लेकिन एक बात बोलूं? और सुनो, हाँ, बोलो। मैं चाहती हूँ ना कि अब कोई रास्ता निकाल दो जो हम आपके साथ हो जाएं, ठीक है? हाँ, हाँ, सुनो, सुनो, अगर वे लोग ज्यादा दबाव बनइहैं, तो तू हमरे लगे तुरंत फोन करो, हम आई के सबके सामने बोल देब कि हमरे दोनों जने एक दूसरे से प्यार करी थे और बहुत प्यार करी थे, हम एक दूसरे के बिना रह नहीं पाई। लेकिन आप ही तो नहीं आ रहे हो, मैं तो कब से कह रही हूँ कि राज आ जाओ, एक्सेप्ट कर लो समाज के सामने, लेकिन आप नहीं मानते हो, आप चोरी चोरी प्यार करते हो। नहीं, हम खुल के आ जाब। अगर ऐसन बात आ जाई, अगर तोरे भैया और भाभी ज्यादा दबाव बनइहैं, तो हम तोरे घरे आ जाब डायरेक्ट। अगर राज आप मुझे नहीं अपनाओगे ना, तो मैं फांसी लगा के मर जाऊंगी, तो जहर खा लूंगी। नहीं, नहीं, हमार जान, अरे हमार जान, तोरे बिना मैं जाके ना ट्रेन पटरी पे सो जाऊंगी, ठीक है? अरे नहीं, नहीं, जान। एक तो रामनाथ भैया इतना दबा रहे हैं, बड़े भैया भी, भाभी लोग भी, मैं एकदम परेशान हो गई। मैं क्या यूपी घूमने चले आई? मैं तो, हमारा जीवन अधूरा है। मैं तो सारा मकसद था कि मैं अपने राज से मिलने आ रही हूँ। मैं मुंबई छोड़ी हूँ तो केवल आपके लिए छोड़ी हूँ, ठीक है? लेकिन यार, हमें तो पता है। अरे, हमरे लोग जब बचपन में रहन तो इतना प्यार करत रहन, बताओ, एक के खटिया पे सोई के गुलाबे फूले से सब प्रपोज करत रहा। हमरे लोग के पैसा नहीं रहत रहा, सरसों फूले से प्रपोज करत रहन तो है। हाँ, और तू इतना खुश रहत रहे, बताओ। हाँ? अरे, बचपन के प्यार ऐसे भुलाई जाब हम? बहुत परेशान हो चुकी हूँ, इतना टॉर्चर कर दिए हैं, दिल करता है कि बाबूजी से सारी बात बता दें कि बाबूजी, मैं कहीं और प्यार कर रही हूँ। और जिस सुनो, अगर वो लोग ज्यादा टॉर्चर करिहैं तो हमरे लगे फोन कर दो, हम तोरे घरे आ जाब तुरंत, ठीक है? ठीक है, जानते हैं हम राज, हम आपसे प्यार करते हैं, आप पे पूरा जिंदगी में निर्भर रहूंगी, ठीक है? पापा भी अगर कहेंगे तो अरे यार, तो हम साथ निभाए, ये गोड़े खड़ा है के साथ निभाओगे ना? हाँ, हाँ, हम आई, तुरंत फोन करो, ठीक है, ओके, बाय बाबू। हाँ, बाय, बाय, बाय। बाबूजी। हाँ? एक बात कही? का? जौन बच्ची आइल बाई, बड़ी सुंदर बाई, हमरे सब भैया से सदिया करवा दे। अरे, ई कहाँ तक तोहरे सब सोच लियो? कैसे सोच? नहीं बाबू, हमरे भावा से सदिया नेहा बहिनी करवाई दियो। इनके भावा से नहीं, हमरे भावा से करवाओ। तू कहा थे हमरे भावा से करा दियो, कहा थे हमरे भावा से करा दियो। नहीं बाबूजी, हमरे भाई से शादी करवा दे। नहीं बाबूजी, हमरे भाई से शादी, हमरे भाई से, नहीं, हमरे भाई से शादी होई। नहीं, तोहर भाई से ना शादी होई। नहीं बाबूजी, हमरे भाई से शादी होई। हम बड़ हई ना, तो हमरे भाई से शादी। नहीं, हमरे भाई से शादी होई। देख ली बाबूजी। देख ला। तोहरे सब आपस में झगड़े करबो। ए बाबू, सुनो बतिया। हाँ, बताओ। ये लोग बहुत होशियार हैं। हाँ। हमरे सारे से बियाह कराई दियो, समझो? तू ही है रखे हो। सुनो पहले, हाँ, कुछ नहीं। बताओ। हमरे सारे शादी होई। हाँ, तू का कहत हो? का कहत ही का? तोहरा सारे काहे होई हो? हमरे सारे शादी। अरे यार, तोहरे सारे ना, हमरे सारे शादी होई। हमरे सारे से होई, इनके सारे से नाहीं होई। हाँ। ठीक है, इनका सरवा जानत हो, लंगड़ बसात। आ रहा जानत हो, चड्डी मुँह दिए रहा। अच्छा। हाँ। बाबूजी, ते बुराई करत हो हमरे सरवा के? एकर सरवा के नंबर के कोढ़ी बाटे। हाँ। कहाँ कोढ़ी बा? तनिके भर तो बा। तनिके भर बा तो कोढ़ी आइबा। हमार एकदम चंगा बा, ठीक है? हाँ। मुत ना बा, मुत ना बा। अच्छा, ठीक बा। तोहरे सब इतना शब्द कहत हो। आओ बाबू, सुनो। सुनो। हमरे देखो, गाड़ी बा, घोड़ा बा, हाथी बा, इनके सरवा का बा? हमरे सरवा के पास बकरी बा, भैंस बा। हाँ, नेहा बिटिया, इधर आओ तो। हाँ पापा। आओ। मुझे बुलाए हैं? हाँ, तुमको बुलाए हैं। हमरे बात मानो। तार काय बात माने? बाप रे बाप रे, ये लोग तो पहले ही पापा के पास आके बैठे हैं। गाड़ी बा। वो कहता है गाड़ी से करवा दो। बकरी बा। ये बकरी, क्या मैं बकरी का रेड़ी उठाने जाऊंगी? वो गाड़ी धुलवाएगा। आप पापा क्यों बुलाए हैं? हम इसलिए बुलाए हैं कि ये दो जो तुम्हारे भाई हैं, ये दोनों कह रहे हैं कि मैं अपने सार से शादी करूंगा, ये कह रहा है अपने सार से शादी करूंगा। राय है ना? और इसके बाद में हम तुमसे इसीलिए तुमको बुलाया हूँ कि तुम बताओ किसके सार से शादी करोगी कि क्या करोगी? सरवा से, हमरे सरवा से ना। हमरे सरवा से, ठीक बा? हाँ। हमरे सरवा से करबे ना? हमरे सरवा से कैसे होई? हमरे सरवा से होई। अब हम पकड़ के कहिए बहाई देब। तुम सब झगड़ा मत करो, जो नेहा कहेगी वही होगा। हमरे सरवा से सदिया बाबूजी आपसे करावे के बा। हाँ, ठीक बा, तोहरे ठिकाई नाहीं, बात ठिकाई नाहीं। हमरे भाई से सदिया होई। हाँ। हमरी भाई से सदिया होई। सदिया होई। काहे नहीं? हम भाई तो हमार बात कर। नहीं, बाबूजी, हमरे भाई शादी होई। हमारे भाई से, हमरे भाई तोहरे सब, ई तोहरे सब। चुप रहिए, चुप रहिए। आपस में तोहरे सब कट मर जाओ, हाँ? शांत रहिए, आपस में। बहिनी कौन कही हो? हाँ, तो आपस में कटो मरो मत। आप लोग चुप रहिए, ठीक है? पापा, हाँ, बताओ। हमारी शादी की बात ना करिए। देखिए, ना तो ये भाभी के भाई से मैं शादी करूंगी और ना तो ये भाभी के भाई में शादी करूंगी। जान पापा, देखो ना भैया को। हाँ, ये बहुत धूर्तबाज है। बहुत अब 500-500 के चार नोट दिए। देखो ना पापा, ये लोग पैसा देके शादी करवा रहे हैं। ऐसा है, आप लोग चुप रहिए। जहाँ चाहेगी वहीं शादी होगा इसका। हम गड़िया पे चढ़ा देब, लेकिन वही भी आवा। पापा, पापा, भैया चुप रहिए ना, हम पापा से बतिया रहे हैं। नेहा जो कहेगी वही होगा। हाँ, बताओ। जानते हैं, मैं राज से प्यार करती हूँ। अरे, राज कौन है? अब पापा, वो राज नहीं है जो बंगला पे घर है, उनके साथ हम बचपन में पढ़ते थे ना, उनसे बहुत प्यार करते हैं। अच्छा। तो दानी में दुल्हा तो तुम्हारे बुलाने से वो आ जाएगा? पापा, वो मुझे इतना प्यार करते हैं ना, अभी एक फोन करूंगी ना, हाँ। अभी एक फोन करूंगी ना, तो अभी राज तुरंत बाइक लेके आ जाएंगे। हाँ, तो ठीक है, तो उसको बुलाइए, हम देखें कौन है, कैसा है, हम भी तो देख लें। ठीक है पापा, हम राज को फोन कर रहे हैं। हाँ, हेलो राज, कहाँ पे हो? आइए ना, पापा को हम मना दिए। भाभी ना, भैया, तो छोटी वाली भाभी और भैया एकदम अपने भाई की शादी करने को परेशान थे। और वो जो बड़े वाले भैया हैं ना, वो तो गुस्से में हैं, भाभी भी मुंह बना रही है खूब। ठीक है, लेकिन राज आप आइए ना, पापा मान गए हैं, पापा मान गए। राज आप आ जाइए ना। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, राज आप आइए ना, हम आप ही के साथ चलेंगे, ठीक है? लठिया ले आओ, लठिया ले आओ। छोटवा निकाल ला। पापा, पापा, राज आ गए। ये हुआ। राज, राज। ये हुआ नहीं हुआ। पापा, अरे पापा। बाबू, हमें ना, हमें ना। भैया, चुप रहिए ना। ये सारे होए कि दुश्मन है सारे। सुना पहले, सुना। कितना संस्कारी लड़का है। मार, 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 मार। अरे भैया, क्यों ऐसा कर रहे हो? देखो ना, भाभी मानिए ना, राज कितना सुंदर लग रहे हैं। राज, आओ ना पापा के पास। पापा, ये राज हैं। ये बहुत अच्छा लड़का है। साथ में पढ़े थे, हाँ, नेहा, लड़का तो बहुत अच्छा है। संस्कारी लड़का दिखाई दे रहा है। रहे हो बानर, ये बचपन से प्यार करती है। भाभी कैसे मुंह बना रही है, पापा को मान गए हैं। अरे तो हथवा से निकल गए ना। जानत रहे कि बहिनी ऐसे गलत काम करी है। नहीं तो ये दोनों का का बोलते हैं, बहुत बचपन से प्यार हो गया था। अब ये नेहा इसको चाह रही है, तो ऐसा ठीक है। बताओ ना रहा। भाग जा नहीं, बहुत मारा वही लागे। कुछ नहीं बेटा, कुछ नहीं। भाभी बहुत बोलती है, सबसे बोल नहीं। तुम सब जाओ यहाँ से, जाओ, भागो यहाँ से। चलो, चलो। हाँ, जाओ, जाओ, तुम लोग जाओ। अरे, हम लोग मंदिर में शादी करेंगे, मंदिर में। जाओ, जाओ, तुम लोग पैसा मत देना, जाओ। जाओ, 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 तुम लोग पैसा मत देना, जाओ, जाओ। देंगे। जाओ, पैसा मत देना, जाओ। पापा। हाँ बेटा, हाँ। जब बुढ़ाबो ना, तब अइहैं बिटिया दमाद कामे देखब। हट। पापा, टेंशन ना लियो। बात सुनो ना। हाँ। जानते हो, हमारी भाभी का मुंह इतना बड़ा हो गया। अब भैया लोग भी गुस्सा ठीक है, तुम दोनों खुश रहोगे तो कोई दिक्कत नहीं। पापा, तू टेंशन ना लियो। ठीक, ठीक, ठीक। हम इतना रुपया कमाब, इतना रुपया कमाब कि तुहें रुपया देब और हम लोग का शादी धूमधाम से। चलो, बहुत अच्छा, बहुत अच्छा। 3-4 महीना में भी कमाऊंगा। ठीक, हाँ, दोनों जने कमाब और तू शादी चलो, तुम दोनों को और तू हमरे ही लगे रहो, हमरे ही लगे रहो। ठीक है पापा, मैं जा रही हूँ। बाय पापा। जाओ।